रात भर कवना से रहला तू लागल, होत भिनसर अइला घरवा भागल भागल, सच बतिया बतावा भगवती वाह रे वाह। लगा हमरे न आया नदी के। कि ओठवा तोहार जैसे भोर के किरनिया, अखिया में प्यार के समाइल बा दुनिया। कि हुस्न के जादू अदा के मंतर तोह पे चलवले बाड़े हैं। कि भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले। वाह भाई वाह। और क्या, कैसे आना हुआ? बस हमने सोचा भाई, हमारे जौनपुर जिले की आप लोग शान हैं। हमारे जौनपुर जिला इतना बढ़िया, यहाँ आए दिन कोई हर रोज नए नए कलाकार जन्म लेते हैं और यह कह सकते हैं बहुत से कलाकार होते हैं, हम पता नहीं होता। हाँ, ये तो है। तो आज हमारे चैनल पंचदीप मौर्य ब्लॉग पे आपका हार्दिक स्वागत है, आप दोनों का। तो शुरुआत करते हैं कि आप दोनों एक कॉमेडी का शुरुआत कब से किए हैं? अच्छा, तो मुद्दे वाली बात कर रही है ज्योति। शुरुआत कहाँ से है? जैसे हम लोग चाचा ना, जैसे कि थोड़ा सा हम पहले गाना वाना गाते थे। अच्छा, अच्छा। तो थोड़ा सा मतलब कलाकारी पहले से था। अच्छा, आप सिंगर भी हैं? हाँ, सिंगर भी हैं। बहुत अच्छी बात है। पहले मैं गाना वाना गाता था, तो हमारी शादी हुई 10 जून को, एक साल हो रहा है लगभग। अच्छा, अच्छा। तो हमारी वाइफ को अब मतलब इंटरेस्ट नहीं था, लेकिन हम पहले सिंगिंग करते थे, तो ये भी बोली कि आप जो करोगे हम भी वही करेंगे, मिल के साथ में काम करेंगे। काहे भैया, वो कहीं जा रहे हैं, कूदेंगे, आप भी कूदेंगे? अरे नहीं, ऐसा बात नहीं है, होता है ऐसा ना। हाँ। जैसे कि मतलब थोड़ा ज्यादा हमको मानती है ना, इसलिए। ठीक है भाई। अच्छा, तो बताइए कि गाना भी गाते हैं आप, बताएं। हाँ, गाना गाते हैं। दोस्तों, गाना बहुत बढ़िया गाते हैं और हमने सुना है। एक लाइन सुना दीजिए हमारे दर्शकों को, इसके बाद बातचीत हम करते हैं, बातचीत करते हैं। गाएंगे, क्यों नहीं गाएंगे, जरूर गाएंगे। काहे इतना देख रही है? चलो, ज्योति के ऊपर एक गाना गा दे रहे हैं। ये मेरी वाइफ है। अच्छा, अच्छा। कि ओठवा तोहार जैसे भोर के किरनिया, अखिया में प्यार के समाइल बा दुनिया। कि हुस्न के जादू अदा के मंतर तोह पे चलवले बाड़े हैं। कि भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े। वाह भाई वाह। बस ऐसे छोटा अरे बहुत, आपने क्या गजब गाना गाया। एक बस बात, आपका आशीर्वाद है। सब ऊपर वाले का है, हमारे दर्शकों का आशीर्वाद है। तब भैया बताइए, तो ये आपकी वाइफ हुई? हाँ, मेरी वाइफ हुई। आपने बताया कि अभी शादी एक साल पहले हुआ। हाँ, एक साल पहले हुआ। एक साल में शादी होता है, आप इनको सिंगर बना देते हैं, कॉमेडियन बनाते हैं, बहुत सी कला हमने देख चुका है। देख, आपका कई कॉमेडी हम वीडियो देखे हैं, कई लोग चर्चा में, भाई ये कौन है सूरज कॉमेडी वाले, इतना बढ़िया बता रहे हैं। और इतना नहीं, हम कई जगह कार्यक्रम में आपको देखते हैं कि शो में देखते हैं। हाँ, हाँ, अच्छा, शो करते हैं। अच्छा, अच्छा। कहीं कहीं जाते हैं, बहुत जगह शो मिलता है, तो हम लोग जाते हैं, ज्योति भी जाती हैं, कई शो में गई है। जी। और अपने से अच्छा करने की कोशिश करते हैं, पब्लिक वही पसंद करती है। अभी ज़्यादा में तो है नहीं, बस छोटे। तो आपके जो चैनल है आपका, हमारे दर्शकों को बताइए किस नाम से है? तो दोस्तों, मैं बता दूं, चाचा के चैनल के माध्यम से, पंचदीप मौर्य ब्लॉग आपका चैनल है ना, तो दोस्तों, इस ब्लॉग पे जितने भी दर्शक देख रहे हैं, हमारा सूरज संगम की तरफ से प्यार भरा नमस्कार और ज्योति संगम के भी तरफ से। तो दोस्तों, मैं आप सभी को बता दूं, हमारा चैनल कॉमेडी चैनल है, सूरज संगम चैनल। वर्ली आप सूरज संगम चैनल डालोगे यूट्यूब पे तो हमारा चैनल आ जाएगा, या ज्योति संगम कॉमेडी डाल दोगे तो ज्योति, हम दोनों का साथ में है, दोनों का आ जाएगा, या मेरा ही नाम ले लोगे वो आ जाएगा। चाहे फेसबुक पे सर्च करोगे या इंस्टाग्राम, यूट्यूब, हर जगह है, मिल जाएगा। तो हम लोग वीडियो, कॉमेडी वीडियो शूट करते हैं। ये आपके दिमाग में ख्याल कैसा है कॉमेडी करने का? जैसे एक्चुअली क्या है ना चाचा, हम लोग पहले, जैसे कि हम पहले गाना वाना गाते थे, तो हम सोचे आप लोग, और कोई तो नहीं दिखाता हमारा घर, आप सीधे घर में ही घुस आए। भाई, क्या है कि आप लोग हम सुने थे, हमने कहा, अच्छा, आपका कोई इंटरव्यू हुआ अभी तक? हाँ, इंटरव्यू हुआ है, लेकिन बट कोई घर अभी नहीं दिखाया है। अच्छा। ज्योति के यहाँ इंटरव्यू लिए हैं। अच्छा। अभी जान रहे हो ना, गरीब परिवार से बिलोंग करते हैं। ऐसा कुछ नहीं है, हमारे दर्शक देखेंगे, इन तमाम आपका इंटरव्यू होता रहेगा, नए लोग आएंगे। यही कभी आप बदलिएगा नहीं, जो भी लोग इंटरव्यू, उनके लिए समय दीजिए, क्योंकि क्या है कि जो हमारे पत्रकार भाई आते हैं, बहुत दूर दूर से आते हैं, एक उम्मीद से। आप कुछ भी कर रहे हैं, एक बार समय दीजिए, नहीं, जरूर आपका कल्याण होगा, उनका भी कल्याण होगा। अच्छा बताइए, आप कितनी पढ़ी लिखी हैं? बता दीजिए। हम बहुत ज़्यादा अभी तक नहीं पढ़े लिखे हैं। हम इस साल 10वीं पास किए हैं। अच्छा। और 11 में एडमिशन हुआ है। पढ़ना चाहते हैं, पढ़ेंगे भी और कॉमेडी भी शूट करेंगे हम लोग। बहुत अच्छी बात है, पढ़ना जरूर चाहिए। अच्छा बताइए, अभी आप 10 तक पढ़ी हैं, तो शादी आपकी बहुत कम एज में हो गई क्या? हाँ। अच्छा ठीक है, गाना आप भी गाती हैं? नहीं, हम गाना नहीं गाते हैं, केवल कॉमेडी ही शूट करते हैं। कॉमेडी तो इतना खतरनाक करती है ना, हमें मारने दौड़ जाती है। अच्छा, कॉमेडी का कोई जो विशेष हो, जो यादगार बन गया हो, वो 1-2 मिनट का बताइए, कोई सीन याद हो आपको? हाँ, है, ऐसा बहुत सीन है, जैसे ये कि गुस्सा गई हूँ या रो रही हूँ या तो जैसे मायके जा रही हैं। अच्छा। और लेट कर रही हैं सजने में, तैयार होने में। अच्छा। तो हम इनको बाहर से बुला रहे हैं, "अरे चलबू, पता ना कितना सजत हउ, मालूम परत है कि कबहूँ आँखिन न देखे हो क्रीम पाउडर, मार पोतिन आवत हउ।" तो वही और कही था, जैसे कि नहीं अंदर ये रहा थिन कि गड़ही में नहात भैंस और मेहरारू के सजब बराबरइ बा। का करे, गड़ही में भैंस निकरे, का करे, मेहरारू सज के तैयार हो जल्दी निकरही, जहाँ जहीं पेरत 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 साँझ कइ देही। और ज्यादा बोला जिन, नाई धई खुमुच दे, पजरियो तोहार टूट जाए। समझा कि नाई? ये पजरी तोड़ देती हमार। अरे वाह। ये नैहरे में पहुँच जाती तो का कहती जानत चाहे? कहीं पापा हमरे कहे ना, "आज जा जिन मुर्गा उर्गा आए।" रात तो ऐसे कह देती। रात हवे का मुर्गा के नाम सुनकर रुक जात है। ये करिए मेहरारू के दिमाग। आप लोग के नोक झोंक हमारे दर्शकों को बहुत अच्छा लगता है। अच्छा। मैंने आपके चैनल को सर्च किया है, देखा है कि आपकी कॉमेडी में बहुत दम होता है और क्वालिटी भी होता है और बहुत साफ सुथरा होता है। इसमें जो है लैंग्वेज, आजकल आप उनके बारे में बताइए जो बहुत से हमारे कॉमेडी बनाते हैं और कलाकार हैं जो गाली, अपशब्दों का प्रयोग करते हैं, कितना जायज़ है, कितना अच्छा है आपके हिसाब से? नहीं, अच्छा, हम लोग थोड़ा सा पॉलिटिकल करना चाहते हैं ताकि सब लोग एक परिवार में बैठकर देख सके हम लोग को। और जैसे हमारे कॉमेडी में गारी नहीं है, अपशब्द नहीं है, भले हम लोग को मतलब ज़्यादा लोग नहीं पसंद करेंगे, जो गाली वाले सुनते हैं वो लोग हम लोग को नहीं देखेंगे, भले कहेंगे कि नहीं सही, गलत बनाता है, लेकिन हम लोग अच्छा करने की कोशिश करते हैं ताकि कोई परिवार समाज को सुधारा जा सके। हाँ, क्योंकि हम लोग उतने हैं नहीं अभी, लेकिन हम लोग जो भी करना चाहते हैं। कौनो गाना वाना भी गा लेत, आप तो गाना सुना है, आप कौनो गाना वाना भी गा लेथिन? अरे गाय दे, ये बहुत गजब गाना गावत हिन। यह वरदान है भगवान का। हाँ। हर कॉमेडी वाला गाना जरूर आता है। लेकिन न पत्रकार सामने गउबे नहीं करती। लजात हिन, लजात हिन, कहा थिन वायरल कइ देही। अरे राम, हमार जवन कमो वही करब न। हाँ, और ऐसी जगह और चला गए हम रात की आए तो कौन गाना गावत हिन जानत है? हाँ। कहत हिन कि रतिया कहाँ बिताया नदी के गाड़ू, रतिया कहाँ बिताया भगवती गाड़ू, वाह कि भाई। रतिया कहाँ बिताया भगवती गाड़ू, लगवा हमरे ना आया नदी के गाड़ू। वाह भाई वाह। अरे गाओ, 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 गई ही। चला। चलिए गाइए। रात भर कवना से रहला तू लागल, होत भिनसहरे अइला घरवा भागल भागल, सच बतिया बतावा भगवती गाड़ू। अरे वाह। लगवा हमरे ना आया नदी के गाड़ू। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। क्या गाना, बहुत बढ़िया गाना गाती हैं, क्या आवाज है। आप थोड़ा संकोच करती हैं। हाँ, थोड़ा संकोच करती हैं। तो दोस्तों देखिए, ये थे जो है हमारे जौनपुर जिले के फेमस कलाकार, बहुत बढ़िया गाना गाते हैं, कॉमेडी बनाते हैं, ज्योति संगम और सूरज संगम। आप लोग इनका कॉमेडी वीडियो देखिए जा कर के, बहुत बढ़िया बनाते हैं, गजब का बनाते हैं। हमारे कहने पर नहीं, आप लोग स्वयं जाके सर्च मारिए और देखिए, आपको मज़ा आएगा, बहुत मज़ा आएगा। अगली बार दोस्तों जब आएंगे, इसका पार्ट 2, इंटरव्यू का पार्ट 2 आपको बनाएंगे। आप तब तक के लिए हमारे चैनल पंचदीप मौर्य ब्लॉग पे और सूरज संगम चैनल पे बने रहिए। ए भैया, सब्सक्राइब कइ लेहो चाचा, बड़ा मेहनत कइ के आए हैं, बहुत दूर से आए हैं। कुछ आप बोला। बोलिए। पंचदीप मौर्य ब्लॉग पर आप सभी का स्वागत है और सूरज संगम पर भी। और भाई, अंकल हम लोगों से मिलने बहुत दूर से आए हैं और जाइए देखिए चैनल को, लाइक और शेयर कमेंट सीधा चीर फाड़ तुरंत देखिए और दनादन सब्सक्राइब करिए चाचा को और मौका मिले हम सब प्यार दुलार। और भाई देखिए, ये लोग कॉमेडी बनाए हैं आज, बहुत दमदार कॉमेडी है ये गाना। जब ये गाना गावत हैं भौजी वाला, तब इनके ऊपर भूत आवत है। वो वाला, भैया, वो वाला जरूर देखिएगा, बहुत मजा आएगा। कब, एक दो दिन में शायद वो मिल जाएगा। हाँ, हमारे चैनल पे आप बने रहिएगा, आपको मिल जाएगा। तब तक के लिए आप लोग से विदा दें, बहुत बहुत धन्यवाद। अभी नमस्कार।